कस भाई, कैसे लंगड़ात है? कुछ नाई भाई, धान काटे के रहे भाई, मेहरुआ चाक बहाए दे, पूरे बुलडोजर रही यार। तो कैसे मेहरारू से बियाह करे चाहे, कहे बुलडोजर से बियाह करे? का यार, तू चबाई बोलत बाटा भाई, मेहरुआ हमार मोड़ के हमार चाक बहाए देहे यार। धान होइ गया है काटे ला यार। जाई मेहरारू लिया यार, 15 दिन होइ गया यार मेहरारू का गए, अबे तक आए नाही, जाए बिना गए ना आई। गोड़ हाथ धो ली, कपड़ा पहन ली, जाए फिर। चली जाती नैहर में तो आवत मन नाही चाहत कि चल दे, चल सब। तलवा बंद कर ले यार, नहीं कौनो पेल पाल देहन हमार गेहूं चाउर तो हो गया। चली भाई, बाजार में कुछ जलेबी सलेबी मिली तो लाई लेबै। चांद के अंजोरिया नियन गोर बाड़ू हो, गोर बाड़ू नइखे बिजोड़ बाड़ू हो। पहुँच गया भैया, इतना तेज घाम है, साइकिल वाइकिल चलत नाही। पहुँच गया यार, कि देखात नाही है, हमका लागत है सब धानो काटे गया है का? मेहरुआ हमार आया है, धान खूब कटवावत होइहैं, बैठी बताई। अरे केउ है? अरे नाही, यहाँ का? पता नहीं। अब भैया, ये का? हाँ, नमस्ते। नमस्ते, खुशी कहाँ गई? ले जलेबी वलेबी है, लड़कियन के दे दू। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, ठीक। कह दे तैयार हो, जल्दी चला, धान काटे के बाटे। अरे, धान काटे के है तो उधी बैठा। हाँ, चल, भेजा। नहीं, ये पानी पिए। अब यार, पानी न किया, का पिए के यार, अब इज्जत उज्जत होत होत नाही भाई, हमका लागत है पी ले, पियास लागी है पनिया के। चला, चला इतनी भाई, देर में तब निकलो तो। का करी भैया, जो रहा है। चला, ठीक है। बहुत घामे में आया है जो ना। अब का करी, धान वान काटक होइ गया है। बाहरिया में धान काट दिया। हाँ। जा घाम में जा डबे बिटिया हमार। अरे घाम ना लागी। तो हाँ, बेना हाँकत जाबे। हाँ। चला बैठा। चला बैठा, साइकिल लेके आया है। हाँ। घामे में। चला। अरे, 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 अरे। अरे। साइकिल लेके चला थी, गिराए देत है। का करी तो आप भाई गाड़ी उड़ दे, बंद कर दे, का करी? गाड़ी नहीं देता, खरीद ले गाड़ी। का भाई भरोसे आ का? का आऊ का? लागवा गिराए देहेन। सब बियाहे मिलत, हमका बियाहे मिली नहीं है, तो का करी? साइकिल चलाए नहीं पाइत हम। साइकिल नहीं चला पाता तो पैदल आवा करा। पैदल आऊबे तो हम पैदल तो नहीं चल पाइत हम। लाई लेबा साइकिल जो ना गिराए दे, लागवा कि नहीं? अबकी गाड़ी दिलाए दू। कौन गाड़ी लेबे बतावा, दियाए देबे। अबकी हीरो होंडा पल्सर लेबे, ये दियाए दू तो चलिए आए बढ़िया से गाड़ी पर। साइकिल चलावे के सहूरे नहीं ना, हीरो होंडा चलाए लेबे। ना, हम चलाए लेबे। चला पैदल, अब हम ना बैठब बैठब। चला ठीक है, चला पैदल। चला पैदल। बस तो बहुत घाम है। पैदल चला। नैहर में बैठ बैठ खात यहाँ, मोटात यहाँ, बैठ जाबू साइकिल पे, हमार साइकिल पंचर हो जात, साइकिल की चलत वलत नाही। कहीं कम खावा कर, पर नैहर में जाबू, फ्री के पौबू, माँ तेलम तेल मचाए रहा। अरे हम नहीं किया तो आप भाई खवावत बात ठीक जितना खाए रहा उतना धान सटकवाए लेगा सब। हाँ। चला, आ गया है। ताला नाहीं खुलत बा, हमार दिमाग से सुनाती खराब होइ के बाटे। हटा लियावा, हम खोली। तो हमेशा ताल मूड़े खराब रहा, जितना तोहार मूड़ खराब रहा, उतना हमार हमेशा खराब रहा था। तो हर समय मूड़े खराब रहा था। दिमाग खराब हो गया ससुरारी में। 100 रुपया जलेबी लइके, 50 रुपया बिदाई दिहिन बूढ़ा माई। हुआँ जलेबी बेचे के रहा कि हुआँ लिया आवे के रहा? तब बिदाइया सही देख चाही ना। बिदाइया सही देख चाही। महंगाई जमाना में ओकर ना जाना चाही। हुआँ लिया आवे के रहा, हुआँ बिदाई ले। 500 के नोट बिदाई दे। चला अच्छा, चुप रहा। चल ठीक है, कपड़ा उपड़ा उतार देवा, हम जाते हैं बकरी चरावा। बैग वैग निकाल के रख द्या, हम जाते हैं बकरी चरावे। ले पकड़ा के रख द्या, हम जाते हैं बकरी चरावे। जल्दी आया। हाँ। का हमार कौनो मेहरारू बतलाए लागत? का भरोसा तो है। अरे माई रे, गैन बकरी चरावे। आई गयू का बहिनी? हाँ बहिनी। कब आऊ? आए सबेरवा। बहुत खूब नैहर में टिक जात हू, जब जात हू आवे के मन नहीं कहत तोहार। का करी बहिनी, बैठा। कब आऊ? सबेरवा आए है। करवा चौथ भूखी है कि नहीं? हाँ, करवा चौथ भूखी ना, पर 20 तारीख का है। हम तो साड़ी ओड़ी गरे भिटारा से लिया है शॉपिंग करके। ला लू? और का, 5000। सही? और का, मेकअप का पूरा सामान लिया है। अबे हम ना लिया है, अब गाँव बकरी चरावे, बकरी चरा के आवे तो हमहू का 5000 ले। साड़ी लाए, एकदम स्टैंडर्ड यह है। सही में हमहू अब कहबा है। कह देब कि चला हमहू शॉपिंग करावा जौन है। हम कब निचका आया करवा चौथ, सब सुविधा कई लेई। अकेल मनई। आवे तो हमहू जाई खरीद के ले आई। गए रहू ले आई हूँ। आऊ का? चलता ही अब सुविधा कई लू बताऊ, अब चलते घरे हम। आए बैठा। नाही, चलाई द्या, अब हमरे घरैया ये बिगड़ी है, काम में पर से कि नाही अकेल मनई। आए बैठा तनी के, अब नहीं, आई है बकरी चराई के। अब जाए दे, हमका ढेर काम है। चला अच्छा जा। अब आवे बकरी चरा के हमहू जाई साड़ी ओड़ी खरीदी। इतनी जून होई गई, अब बकरी चरा के नहीं आए। बकरी चरा चरा थक गए, तनी बकरी भागत ही। आ गया का चराई के? हाँ, तो पानी नहीं लिया, तई पिए हुए के। हाँ, बहुत थक के आ गया है। अरे राम रे, ये तो गोड़े में हमरा लाग गा है। और ऊ करवा चौथ के साड़ी लियावे का है। करवा चौथ आएगी का? हाँ, परो के है। ए, तरी खर्चा में खर्चा ससुर नाती बड़ा। नैहर में नहीं पाऊ का साड़ी ओड़ी? नैहर में तो बहुत कुछ पाए, ओका काहे पाई? भूखी तोरे बिना रहाई के है कि नैहरे से लिया के तू ही जा लियावा। अरे मान ला भूखी हमरे बरे है। हाँ। अरे मान ला भगवान के पूजा करत हू का, भगवान से कौनो चीज मांगत हू? हम नहीं जानित, हमका करवा चौथ के साड़ी लियावा बस। चला ठीक है, लिया, लिया देखा, उनको 5000 के साड़ी खरीदे यहाँ। के? एका ना बताओ। अरे के यही खरीदे यहाँ? अरे उनका बलाई के अम्मा खरीदे यहाँ का? हाँ। अच्छा, ठीक, 5000 साड़ी खरीदे यहाँ? हाँ, 5000 के खरीदे हैं, बहन आ रही, हमका बताई नहीं। अच्छा। चल ठीक, चल ठीक है, तुहूँ के लिया देबे 200-300 रुपया के साड़ी। नहीं, हमका चलो शॉपिंग कराए के लावा। शॉपिंग के कहा थी? शॉपिंग होत है, चला हमका सब सामान खरीद के हम आपन लियाओ। चला ठीक है, कल चलबे खरीदवाई देबे। ठीक है, जा लोटा पानी लेता तो पी उई लेई। चला ठीक है, बोकरिया बात बेच जाई। ले पनिया। तोहरे करवा चौथवा के व्यवस्था होइ जाई। हाँ, बेच के ले आवा। हाँ। आय कहाँ चला गा है? ई नाहीं कि का कहथिन, चली घरे दुआरे। तो अबे बैठिन यहाँ का? का करी ना बैठी रही। चला धनवा काट लेई। धान हम ना काटे जाब। काहे? हाँ, हम फेशियल वेशियल कराए के आए, कल करवा चौथ बाटे, तो कहूँगा धान काटे जाब। आ का फेशियल कराया तो का शोरूम में बैठाई हम? और का, हम ना जाब धान काटे, काली हो जाब कि नहीं? का करिया हो जाबू? हम जाब ना काटे होटे। करिया हो जाबू तो पुट्टी कराए लू। हाँ, कमाई धमाई हमें नहीं है, पुट्टी कराए लू। अरे, एक बोरी सीमेंट लिया जब उजर कई, वह पोत ली। हाँ, वो पोत ली। चला, पहले चला, नहीं पहले चला, धान उन काट के आवा, बताई। हम ना जाब धान काटे। कि करे वरे वाला नहीं रहा है। आवा चली। दराती पकड़ा, चला धान काटा। लावा तनिक देरी काटा बस। तनिक देरी का काटे का है? चला रे, घाम उम हो जाई। तो का करें, खाबो ना करें का? आ खा, थोड़ा खा, तो ज्यादा भी खावा करा। हाँ, तू ही तो कमा खियावत हा। अबे के खियावत बा? चला कटवावा ही खा ले बा। थोड़े तो रह गया है, कटवा लिया। चला काटा। हाँ। देखा का कटत नाही है। आ, कटत नहीं है, उचार डावा। शरीर के ताकत तो उचर जाई। हाँ, तो बहुत पाता रहा ना। हाँ। तो कहा तो है, कहीं जाए पानी पिया जाए, पियास लाग गया है। अबे, अउते यहाँ पानी पियास लाग गए तोरे। अरे, पीबे नहीं भेद, का करी? पहले काट ला, पिया। जाते तोरे बेरा रसगुल्ला लेते हुए हम। नहीं, हम रसगुल्ला ना खाबे। करवा चौथ के साड़ी लाइन ना पावत है, रसगुल्ला लियो गया। जाते हैं, तई पियास बहुत जोर है, गटइया माँ सुखान चली जाती है। तोरे बेरा पनिया लेते हो तो तू काटत रहा। हमहू ना काटा। नहीं काटत रहा कि? जा जल्दी पी के आवा। हाँ। काटत रहा सब, सब काट डाऊ। और जल्दी आया। हाँ। बहुत कटत उटत नहीं है। काटत नहीं है का? चली तई बतलाई ली बैठ के। जाई देखी, इतनी देरी होई गवा, का करे लागेन? 1 घंटा ज्यादा होई गया, पानी पिए लागेन कि केहू से बतलाए उतलाए लागेन भैया। हमहू जात है, दराती धई देता है ठाई, जात है देखा है। भाई देखी का करे लागेन, 1 घंटा होई गया पानी पियत। या बतलात है हियाँ बैठ के। भौजी, धनवा कटवाइ ली का? हाँ भैया, कटवाइ ला, चल रही है। चला ठीक है, कटवाइ लेत बाटे हम। No, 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 no. करवा चौथ हो, भूखी आहा। हाँ भैया, भूखी है। चला ठीक है, कहाँ चली बाजार जाए तो शॉपिंग वॉपिंग करवाए आई। चल के तो अच्छी बात रही भैया। हाँ, अपने मेहररुआ 300 रुपया साड़ी लेबे, तो कहाँ 5000 साड़ी लेबे, बकरिया बेच के। हाँ, हाँ भैया, लिया दे। हाँ। हियाँ आए हम मेहरारू से बतलात हा। काहे ना बतला? हियाँ तू दूसरे के मन से तू धान कटवावत यहाँ। No, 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 no. चाक बहाय देहल भाई। कस भाई, कैसे लंगड़ात है? कुल नाई भाई, धान काटे के रहे भाई, मेहरुआ चाक बहाय दे, पूरे बुलडोजर रही यार। तो कैसे मेहरारू बियाह करे चाहे, कहे बुलडोजर से बियाह करे? का यार, तू चबाई बोलत बाटा भाई, मेहरुआ हमार मोर के हम आज चाक बहाय देहस यार। ये दूसरे के मेहरारू बतलावे, पेला अरे जा राम रे। नाई रे, पेल के बहाय देहस रे।